राजा पानी में डलवा द्यो, बन जाऊं बेल सिंघाड़े की। अरे मम्मी, अरे ए मम्मी। अरे हाँ कलुआ, बोल, का बात है? अरे मम्मी, हम ई कहत है कि हमरे उल्टी और टट्टी होत है, खेत में भागत भागत हम त एकदम से परेशान होइ गए हैं। का कहत बाटे, उल्टी और टट्टी होत बा तोके? अरे हाँ मम्मी हाँ, जैसे हम खेत में टट्टी करे जाइत है ना, वहीं लागे हमके उल्टी भी होइ जात है। इतना समझावत रहा कि देखा दुपहरिया में टहरा मत, घाम बहुत कड़ा बाटे, बीमार होइ जाबा। अब ले धूपे धूपे टहरत बाटा दुपहरिया दुपहरिया, अब भोगा, हमके तो लगत है तोरे डायरिया होइ गवा बाटे। अरे का कहत हो मम्मी, हमरे डायरिया होइ गवा बा? अब तो हमके लगत है कि अब हम मर जाब। हाँ, हाँ। रोए न कलुआ, हम बता देत बाटे, अगर ते रोबे तोरे पेटे में और गर्मी बढ़ जाए। रुका रहो, हम कुछ त कुछ इंतजाम करत बाटे। अरे मम्मी, कुछ तो कुछ इंतजाम करो, हमारे डायरिया ठीक करवाए दियो। अरे कलुआ के अम्मा, ई कलुआ सार काहे जिद्दियान बाटे, रोवत बाटे, लोटत बा? अरे ई रोवत नाय बाटे, अरे हमके तो लगत है कि एके डायरिया होइ गवा बाटे, काहे से ई बतावत रहा कि हम खेते में दौड़ दौड़ टट्टी करे जाइत है और वहीं के साथ साथ हमके उल्टी भी होत है, हमके तो लगत है एके डायरिया होइ गवा बा। अरे तू पगला गई बाटू का? अरे एकरे सारे के डायरिया ओरिया थोड़ी ना भा होए। अरे गर्मी के नाते एकरे पेट थोड़ा गड़बड़ा गवा होए। एक काम करा, जाके दुकान पर से 5 रुपया के लेते आवा इनो और वही पिया दे के देख लू, 10 मिनट के बाद टनाटन होइ जाए कलुआ। अरे तू पगला वगला तो ना गवा बाटा हो, हैं? कलुआ तू मारे के सोचत बाटा का? होत बाटे के डायरिया और तोहरे ठिकाई जाए इनो से। चुप मार से लियाए चला, एके डॉक्टर के दिखावा, डॉक्टर देख ताक के बढ़िया से दवाई दर्पण करई एकर, ठीक होइ जाए। नाहीं तो एकर शरीर में के पानी पूरा के पूरा निकल जाए ना, तो जान लिहे बाटल लगवावे पड़े के बाटल, जौन 100-50 रुपया खर्चा नाहीं कर पावत बाटा ना, तब तोहार 10,000 रुपया जाए, एका जान लिहे। अरे तू पगलाए बगलाए गई बाटू का? अब काल तोहई हम दवाई देवाए 300-400 के, अब चली आज एके हम देवाई का? गर्मी के पूरा सीजन हम दुनहु लोग के दवाई देवावत रहब का? अरे हम त कहत बाटी, इतना गर्मी पड़त बाटे, एकरे पेटे ओटे में गर्मी तनिक बना लेहे होए, तबे एक आध दुई बार एकरे दस्त भवा होए। अरे एके बढ़िया से तनिक ठंडा पानी वानी पिलाए दे, ई सही होइ जाए। अब बतावा, अब कल तोहई दवाई देवाए, अब आज चली इनके हम दवाई देवाई, पूरा के पूरा कमाए हम तोहरे दोनों जने के हम पीछे लुटाए दी का, हाँ? साला कमाई 1 रुपया नाय, खर्चा 100 रुपया। अरे तू होश होश में बाटा कि नाय? चुप मार से कलुआ के लियाए चल के दवाई देवाउबा कि लगाई तोहरे मूड़ में एक्के हम। अरे मारा न भाई, मारा न, कलुआ के गोदी में उठावा, लियाए चल के देवावत बाटी हम। रात मेरी ढिंचक लड़ गई, रात मेरी ढिंचक लड़ गई। ओ कंपाउंडर भाई साहब, नर्स मुझ पे भारी पड़ गई, नर्स मुझ पे भारी पड़ गई, रात मेरी ढिंचक लड़ गई। अरे डॉक्टर साहब, नर्स तोह पे भारी पड़ गई कैसे? हम तोहार बात समझेन नाही। अरे कंपाउंडर, हम ई बतिया सच में थोड़े ना कहत हैं यार। अरे हम तो बस हंसी मजाक वाली बात चलत है, हंसी मजाक में बोल दिहन। अरे ये तो खुशी का माहौल है, नाचो और गाओ आराम से, पेशेंट भी तो नहीं है। हंसी का माहौल? अरे कैसन डॉक्टर साहब, हम तोहार बात कुछ समझेन नाही। अरे चड्ढा डॉक्टर के कंपाउंडर, अरे यार तू तो एकदम उल्लू बाटा यार, तोहे अब यही नाहीं पता कि कौन बात के खुशी मनावत बाटी हम। अरे तोहार कसम खाए कहत बाटी डॉक्टर साहब, हमके नाय पता बाटे, बतावा तो सही। अरे तोहे पता बाटे, कल के टेम्परेचर 50 डिग्री चला गवा रहा, ना जाने कितना लइकन बीमार होइ गवा होइहैं, ई बात के हमके खुशी बाटे। अबहें देखा, 1 घंटा के बाद पूरा के पूरा हॉस्पिटल भर जाए, कुल मरीजे मरीजे देखाइहैं। अरे हम त मनाइत है कम से कम 500 डिग्री चला जाए गर्मी, इतनी गर्मी होइ जाए कि हमार हॉस्पिटल पूरा भर जाए। जब हॉस्पिटल भर जाए तब देखबा बहुत जम के पैसा पैदा होए। अरे वाह डॉक्टर साहब वाह, अरे तू तो मनई नाय राजू, अरे तू तो भगवान बाटा भगवान। अरे पहिले सामने तो देखा, मरीजन के लाइन लग गवा बाटे लाइन। अरे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। अरे हाँ भाई हाँ बताओ। अरे इतना घबराने वाली क्या बात है, इस बच्चे को क्या हुआ है? अरे हमारा नाम है डॉक्टर चड्ढा, हम अच्छे अच्छे बीमारियों को ठीक कर देते हैं। आप बिल्कुल सही अस्पताल में आए हैं। हमें इस बच्चे को देख के लग रहा है कि इसको डायरिया हुआ है। अगर आप कहीं और इसे लेकर गए होते ना, तो ये बच्चा बच नहीं पाता, लेकिन आप हमारे यहाँ आए हैं, हम इसे बचा लेंगे। अरे हाँ डॉक्टर साहब, आप सही कहत हैं, एके डायरिया हुआ बाटे, डायरिया। अरे तुम चुप रहो, जब मैं तुमसे पूछूंगा तब तुम बताना, क्योंकि मैं औरतों से बात नहीं करता। औरतों से जितना दूर रहो उतना ही सेहत के लिए अच्छा होता है। मैं ये भाई साहब से पूछ रहा हूँ। अरे तू चुप रहा कलुआ के अम्मा, तू काहे पटर पटर बिचवा में बोले लगत हो? अरे हम बात करत बाटी ना डॉक्टर साहब से, हम बतावत बाटी कि का दिक्कत बाटे का नाई। अरे डॉक्टर साहब, हम तोहसे माफी चाहित है। ई हमार जौन औरत बाटे ना, तनी के खर दिमाग के बाटे, जौन बतिया रहत है तुरंते पट से बोल देत है। अरे आप सही कहत बाटेन, ई हमरे लड़कियों के डायरिया हुआ बा, डायरिया। डायरिया की समस्या है? अरे डायरिया की समस्या है तो इसने खाना ज्यादा खा लिया होगा, इसी वजह से इसे दस्त पड़ रहे हैं। अरे डॉक्टर साहब, पागल वागल भवा बाटा कि सुबेरहै तू एक आध पैक मार लेहे बाटा? अरे खाना खाए से डायरिया थोड़ी ना होए राजू। अबे ओ चड्ढा डॉक्टर के कंपाउंडर, अपने औकात में रहो। अब ते डॉक्टर के बतउबे का करे के बा का नाई, हैं? 2 महीना हमरे साथे कंपाउंडरी का कइले है, हमसे ज्यादा तोरे जानकारी होइ गवा बाटे। चुप मार से जौन हम कहत बाटी वही कर, अपने मर्जी से ज्यादा उल्टा पुल्टा मत बोल। चार आदमी के सामने हमार इज्जत बाटे, हमार इज्जत बनी रहा दे। अरे सॉरी सॉरी डॉक्टर साहब, सॉरी, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। अरे चलिए ठीक है भाई साहब, हमें लगता है आप लोगों ने इसे खाना ज़्यादा खिला दिया है, लेकिन आप हमें ये बताइए कि आप लोगों ने इसे खाना में क्या क्या खिलाया है? अरे डॉक्टर साहब, पगलाए वगलाए गवा बाटा का तू? अरे ई तो छोट के लड़का है, दिन में का का घूम टहर के खात रहत है, ओके हम का लिस्ट लेके बनावत बाटी का कि का का खात है का का नाई? अरे बस हम ये जानी थे कि एकरे डायरिया भवा बाटे, चुप मार से एकर इलाज करा डायरिया के। अच्छा, तुम्हारा लड़का दिन में क्या खा रहा है ये तो तुमको नहीं पता, और तुम्हारे लड़के के पेट में डायरिया है ये किसने बता दिया तुमको? ये पता है तुमको? अरे कलुआ के पापा, अरे कलुआ के पापा, ई कौने तू झोला छाप डॉक्टर के चक्कर में पड़ गया? बतावा, कलुआ इतना दिक्कत में बाटे, ये तो ऐसे बकैती करे बाटन, तब तक तो ई कलुआ के प्राण निकल जाए। अरे रुकी रह कलुआ के अम्मी, कलुआ के तो इलाज होइन जाए, पहले ये डॉक्टर के हम अच्छी तरीके से समझाए दी, बहुत ज्यादा अंग्रेजी झाड़ रहा बाटेन। का कहत हो डॉक्टर साहब कि हमके के बताइ दिहे एके डायरिया होत बा? अरे तोहार अखिया उखिया बाटे कि फूट गई बाटे? हमके तू ई बतावा, अगर कोनो आदमी दाल चावल रोटी खात है, अब ओकरे बार बार लेटरिन होत है, तो डायरिया ना होत का उ निमोनिया पकड़े बाटे ओके? बात तो भैया तोहार ठीके लगत है हमका। अरे डॉक्टर साहब, इतना तोहरे बुद्धि के वाट लगा देहन। अरे राजू, अब तू ई कुर्सी छोड़ दे, बेमतलब के तू त पीएचडी करके बैठा बाटे, तोहे पीएचडी करे और ई कुर्सी पे बैठे कोनो मतलब नाई बा। अरे चुप रहो कंपाउंडर, इस आदमी के अंदर जो इतनी अकड़ है ना, एक ही बार में हम पूरा का पूरा अकड़ निकाल देंगे। अरे एक ही बार में इसका जब 1.5-2 लाख का बिल बनाऊंगा ना, तब इसे पता चलेगा। का कहत हो डॉक्टर? 1.5-2 लाख के बिल? अरे के डायरिया भवा बाटे कि अपेंडिक्स के ऑपरेशन तू करे जात बाटा? 1.5-2 लाख रुपया बिल बनावत बाटा हमार। अरे नहीं नहीं भाई साहब, अरे हम तो 1.5-2 लाख का बिल बनाने के लिए नहीं बोल रहे हैं। अरे ये तो हमारा कोड भाषा है। अरे हम तो बस कंपाउंडर से बातें कर रहे थे। अरे जो ये हम 1.5-2 लाख बोल रहे हैं, अरे ये दवा का नाम है। अरे डायरिया थोड़ा गंभीर बीमारी है ना, इसका इलाज थोड़ा जबरदस्त तरीके से करना पड़ेगा। हमके तो अच्छी तरीके से पता होइ गवा कि तोहरे जैसे डॉक्टर डायरिया ओरिया ठीक नाही कइ पइहैं। बस तू हमसे लोग से पैसा ऐंठे के चक्कर में लगा बाटा। अरे ई पूरे मार्केट में तू ही नेक डॉक्टर नाही बाटा, बहुत ज्यादा डॉक्टरी बाटे। चल रे, अब यहीं से चल, कहीं और देखाई थे के। अरे सही कहत हो कलुआ के पापा, हमके तो नाही लगत ही ये डॉक्टर कुछ कइ पइहैं, एकर इलाज उलाज कइ न पइहैं, इन बस पैसा के चक्कर में बाटन, उहे पैसा दुइहैं। चला यहीं से, चला कहीं और देखाई थे के हम। हाँ बिल्कुल सही कहत बाटू, चला।